टाइट हुआ हो। बस खबरदार, अगर अब ज्यादा करबू ना, बहुत सर के ऊपर पानी होइ गया है। टाइट रहा, टाइट रहा। ओका काहे मारत हया? बच्चा, हम जात हैं। का लखत है रे? का बा? नहीं चाचा को करू, हमका ना। मारी तोहका कि ना है? ना है, ये खटियो गिराए रही बा। कब बने, कुछ तो डर लागत है कि का कहे। का हाल है चाचा? ठीक है। और? बढ़िया है। कैसे बैठा है? बहुत माछी ओछी लागत है। माछी का, हमरे माछी लागे, कीड़ा लागे, सब कुछ लागे। का है? कहत ही, ओह दिन केथा बिना झगड़ा मार होत रही। अरे, एक दिन को होत बताई, रोजत की चाहिन होत रहत है। लेकिन ओह दिन कुछ ज्यादा हमरे ओकती यहाँ ना दादा दोनों। हाँ। कहन साँड़ ओण इनके घर में हिल गया है, गा के वहाँ ना जाता देखते तो हम कहे, "चुप रहता तो का हो?" ना, ना, उस दिन के बात तोका बता दी। हाँ। खात रहे है। हाँ। सिरका तनिक मांग ली। अच्छा। वही तो सिरका सार का उ जहर होइ गया, जान लिया। लाई ऐसे जौन तो कहीं तोहरे ये तनिक सिरका इतना रहा, हाँ। तोहरे डब्बा में। सब खोल के अड़ोर दी। खोल के ना। हाँ। कहीं यह सिरका तोहरे आँखी चढ़ा लाई हुई ऐसे वो पटक दी, पूरा खुल के हमरे आँखिया उखिया में पड़ गया। वह हमरे गुस्सा लाग करे, लेकिन फिर से जौन आटे वो अकड़ ली। अच्छा, आँखिया में परे चिल्लात रहत ना, ना? नहीं। मारत रही ही? मारे का मारी ना, बस ये इतना जान। तब ठीक। और बाकी सब करम है। तो ठीक है। का ठीक है? अरे मारी ना तो ठीक है, यहाँ का मारे तो ठीक है। अहाँ ना का भाई। बाटी यार, वही घर में खाना बनवती है, हिम्मत ना ले पूछ ले बनक न्याय। ए, डरात हा। डराए के मतलब आप हावी हुई गए हैं ना? हावी का, तोसे हम का बताई? सब बतावा का हमके उस कहा जा। ये जान लग हमारी जिंदगी बेकार है। हाँ। तो सही कैसे होए? सही का हो, हम तो लखत है चली जाती तब ठीक रहा। कहाँ? अपने नैहर चली जाना है, कतो चली जाना है। हम सुकून से एक रोटी भले पोई खाइत, अपन खाइत तो। कह दी हमहिन एक दिन, चली जा कहत रहन। का ये करे तू आया है का? आग लगावे आया है? अरे मजाक करत रहे, ये डरा, हम उहे देखे चाहत रहे, डरात है कि नहीं। बाबे बंदा तोहरे डेर बसी है। डेर बसी है, तुम बताओगे उहे। भला बतावा अबे तू खान ना, हाँ? अच्छा, पुनः ना मांगत ना देती का? कबो कभार जौन अटे खुशी मने रही पूछ लिही, अगर तनके गुस्सा रही फिर ना मांगत संझा तक पउबे, हाँ? अपने जाके निकाल ली, निकाल ली। कैसे बियहवा इनसे कैले है, हमरे तो इहे नहीं समझ। अरे अब कुछ ना यार, हम लखत ही चली जाए तब ठीक है। आवत ही चुप रह। सही यार, का करबे? वो कहाँ कहीं कोरो बाले ना का? वो बाले तो वही। अब तो खड़े खात है। डाल दे यार आराम से। अरे तू वो थक मटरी के जंगरा या ओका डाल दिन बरसिनिया उरसिनिया बा, खनवा बना। अब भाई बने जे तू खाए अभी ना बना, अभी जल्दी रोटी सेंका है। बैठे बैठे तो बहुत पिचाल आवत है। कौन पिचाल हम करते हैं? और का इनका कैसे बिना बैठा है यहाँ? का भा आई गेन जात रहन, बैठ गए। वो देखा तो कोरवा खड़े बाहर उठवा उनके बाले ना कहा हुए पूछे। जाते सेंके अभी। सेंक ले तो दे। का बनवती है? का बनवत, जौन बनवे की सब्जी रोटी और का बनाऊ? और कुछ खवाई यहाँ सेवाई वाई का? खीर उर? दाल ना डाल? नाही, बस हम लोग दाल परी रही। दोनों टाइम जो दाल ही चाहिए। हाँ। चारों टाइम दाल हेरा था तू। बहुत बिगड़ी तो हुकत। करे। हमका केथा बिना कहत यहाँ इनका काहे बैठा है? जौन तोसी बतलात है। हम का, हम कुछ कहत ही, हम तो बैठे रहे। कहो चाचा, दुइये परानी यहाँ, न गदेला यहाँ, न लड़किया यहाँ, न और के वहाँ, तब जौन कहत है ना बनत खाना हो। इहे चीजिए हम बहुत दाएं समझाइत, कहत ही का करी जौन ना ते तोहार नौकर बन के रही, जौन कहा तू तोहरे अंगूरी पे नाची। एह तरह बात करती। तोहका हड़काए यहाँ सिरका मांगे, फेंक दी तू जगह डराए। अरे उ तो सिरके के बात नाहिन बेटवा। आए दिन इहे सब रहत, हम जौन कहा बोका, जौन उनके मन कहे ना, भाई हम कतो जाए लागी ना, हाँ। हमका ई लेत आया, गर्मिया के महीनवा में बतावत है तोहसे इतना ठंडा के बोतल, इतना ठंडा, लेकिन हम ना लाग दे दी, तू घर में चुक जी। सब पिलावत ही। इस तरह कै दिन चलबे तू, इस तरह ना अब कुछ करे के सोचा। देखता झुरा गया। झुराई जाबे करबे। बता दी तरीका तोहका। कौन तरीका तोहरे बा? तनिक तउआ। एहू डरान हा, तनिक मनसेधु के पाए हा, मारे हा, पूरे मनसेधु समाज के नाव बोर देत हा। हड़काए ला, दाल कहीं ना बनी ना। हाँ। कह दा दाल हमका चाही, चाही जैसे चाही। ओकरे बाद ना उ करें, लहावा तुरंत टाइट होइ जाए। मान ला, हाथ उठा दी मेहरारू होई के धमा हाँ, तो का जाए जीतिन न पउबे। अरे मनसेधु क तन पाया हा। हिम्मत बंधबे सब होइए, एक दाम ना, दुइ दाम पहिले कह दे हमका चाही दाल, वहीं गया खाए जब। रोटी बतउबे वहीं सेंकत ही। कह दे हमका आज दाल चाही, हम खाब चाही जैसे लायक दे। वही बात पर विवाद करा इनसे। जाए की तो कह दी रोटिया सेंकत रही, बोलाए दी खात रही, इसे सेंक के दे जा ताजी ताजी। इनकी जब देखा तब आगिन लाग रहत है। और एक चीज, गुस्सा अपने अंदर लावा, एकदम हावी हो गया, किचकिचा के एकदम जान ला, ये चढ़ ले, बोलत, हाँ, मार ला सपाट उपाट पाँच छह दान। लेकिन अभी मान ला, तू रहबे ही? हम का, हम तो ही रहबे करब। ऐसे डरात है। आवे दे फिर। हियाँ करबे का? नाही, दलिए से उठावे के है ना? हाँ, हाँ, वहीं से एकदम कह दे हमका दाल आज हम खाब। ठीक, ठीक। तब नहीं इस तरह तू होइए जानता है। चलो रोटी सेंकत ही, खाई ले, हम खाई जा, हम सेंके जाब। उहे भाजी बनाए हा? तो का बनाऊ बही? हम दाल खाब आज। अब ज्यादा नाटक जिन दिखाया हमका। नाटक वाली बात ना किहू। का करबे तुम कहत ही? अब वही दो तीन तमाचा मारब ना बे, फालतू बात ना करे, जितना बने जितना खा ले, ज्यादा कानून ना करे हमसे। हाँ? ठीक है? टाइट हुआ, हुआ, हुआ। बस खबरदार, अगर अब ज्यादा करबू ना, बहुत सर के ऊपर पानी हो गया है। टाइट रहा, टाइट रहा। वो का कहीं बात क्या? बच्चा, हम जात हैं। तू का कहत? हाँ? अब आई तो दाल चुराऊ हम। खात हुआ खा, नहीं जिन खा। समझ गया, हम खाए ज्यादा नहीं, यहीं रहबो न करब। चली जाओ, नहीं मार देब ना। हाथ ना लगा सकते हो हमरे ऊपर। बहुत तोरे गर्मी चढ़ी है। अब तोहका हम जैसे चाहब वैसे रहबू नहीं। कुछ तू ना कह सकते हमार। तू अपने हाथे पौधे खावे तब तो हम आज अच्छन जे हैं। समझे? आऊ जिन हम रखिया। काहे ना आऊ, जब मांग के तब आऊ। आ जाब मार के हाथ गोड़ तोड़ देबे। तोड़ के दिखावा। काहे पीछे रहता तोड़ते नहीं? हाथ ना लगा तो हमरे अंगुरी ना छुआ सकते, समझे? तोका हम नाच नचाई देब। चली जा। ना जाब, करबे का तू हमार? जो, अरे, हट, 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 हट। अरे, तो क्या सोया खाया अपन, ठीक है? रहा तोका हम मजे दिखाई दब बना खवाऊ, तोहरे जो नौकर लगी ना, तू खूब खाबे अपने हाथे, पौबे खाबे, तब तोरे समझ में आए। जा, जा, तोहरे बिना कौनो उ ना ना, हम पोए खा ले, समझू? हे देखो, ई तो भाग गवा, हमका चढ़ा दी कहित, लेकिन अब मार खा जाइत है। लेकिन चला जाइहे तो हटा हियाँ से कौनो तरह। जाए। ये हमका मरिए, इनके इतनी बड़ी हिम्मत, बड़ा है मनसेधू है भा, हाँ, बड़ा है। का बाटे? अब जात गया आऊ जी। जब हमार मन कहे तब आऊ माँ घर दुआरा। अब तू जात गया ना, अब हम दूसर मेहरारू। ला लिया, बात हो रही हिम्मत। हिम्मत, हाँ, हाँ, अब हिम्मत बा। देखाओ तो हिम्मत लाग रखत तू दूसर, हमरे मारा। का करबू? उ तो समय आए बताओ का करब, पहले का करे तोका बताई दी। जा, जा, देख ले, जा। का तो डर पड़ी है, जौन जात है, जा, जा करता, जाबो न करब, बहिष्कार बताओ। बड़े तू हमका अगड़त हा, पौबे खाबे तब तोका समझ में आए। जा, जा, चली गई, भले चली गई। क्यों रे? चल, भाई, भाई, फोन करे मनोज। जा, बुला लेब उनका हम। हेलो। जयराम मामा। जयराम, जयराम भांजे, का हाल है? ठीक है मामा, भुला गया, बहुत दिन बाद आज याद करता है। भुला का गए भाईने, बहुत दिक्कत मा ही। दिक्कत मा? हाँ। का बा? जनते यहाँ तोहरे मामी कैसे यहाँ? हाँ, मामी जानते का, कोनो बात है का? अबहीं जौन अटे झगड़ा होइ गए, ओकर बाद वो चली गई जौन अटे नैहरे अपने। काहे बिना? अरे, उ खाना बनाए रही भाजी, हम यार, जौन हमका ना नीक लागत, उहे बनवत ही। अच्छा। हम ही कहत है भैया कि आज ले कहाँ तो का आराम जौन बनाए रही मामी। चुप रहा, अब यहीं आवत बताउब हम सब सुख दुख तोसी। हाँ। आ जा, हम कहत है, दीदी कह द्या कि आवे देंगी। चला ठीक है भाई, पूछ लेते ही, आ जाते ही। आओ, चला आवा जाने। हाँ, हाँ। हाँ, हाँ भैया, आ जा, अब जान ले, अब तुहिन हियाँ रहब्या, अब तुहिन हमार देखभाल करब्या, अब इनका हम आवे न देब हियाँ। हाँ? अरे नहीं मामा, मामी काहे भैया आ जा, तुम तो इतना काहे? तू सब जानता है, फालतू दिमाग जिन खराब किया। आवे को तू बतावा, नहीं ना आवे को जिन आवे। चला ठीक है, आवत ही हम। है ले। चल ठीक है, फिर रख। हाँ? अम्मा पूछ के आवत ही हम। हाँ, पूछ लिया। ठीक है। ठीक। वो कहानी बतावत है मामी, मामी बहुत नीक ही है इनके मामी। इनके ज्यादा दिमाग खराब होइ गई बा ना, अब पोइया खइया तो इनके समझ में आई जाए। का लखत है रे? का बा? नहीं चाचा को करू हमका ना। ज्यादा बकतही ना कर, भाग जा, रास्ता पर चला जा। हाँ। जात यहाँ का घर आवरा छोड़ के। जाए दे। का बतावे? ससुर कर्मे किस्मत खराब है। हाल यह है। खा जाओ यार। बाइक वाइक लेके कहाँ जाती हैं? चुप रहा, बोला जिन। भाग लिहा अपना, हमका कहा, हाय, भाग न ली, हाथ गोड़ तोड़वाई, देखा तो पात गए तू चार हाथ, लाठी लहे के आवत रही। हमहू ढकेला होकेला गए और तू टाइट होबे न करबे, बताओ। और कितना टाइट होई? तब भाग गई ना। कहाँ जाती हैं? कहाँ जइहें? नैहरे जइहें, और कहाँ जइहें? अच्छा, खाया होया कि ना? का खाई? वह रोटिये से कहीं बार कहीं चलता है, से कहीं खा लिया हुआ भजिए धरी या का हुआ भजिए खा ली। पैसा रखे हुआ दे जाए, लाई कुछ खावा जाए। 150 दे दे, होई जे। पैसा वैसा ना दे। बाजार से लाई खावा जाए, गई जाए जा का उनके बिना काम रुके। बुलाए ही हम अपने भाई नुमा। नहीं। हाँ। अब दुई जने रहब। और बनवा करे, दोनों जने खा बढ़िया, जाए दे, गई तो गई। वो बनाई है, हम तो खावा जाए ना। तू का करे खाबे? तो के का कहा था दो जने? हाँ, वो हमार बहन हुआ। अच्छा, हम सोचे हम का कहा था। जाए दे, कि चाहे ना दादी, बनवा जाए बाटी चोखा रात में ना हो। आया, ओके बात ना है ना। भले भवा चली गई, हम तो कहा। किच, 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 जिंदगी नरक हो अरे, मिली रास्ता में। कहीं लखे जिने, नहीं तोहका बहिने हम बताऊ। डराई गया तू? हम ना, हम कहे नहीं चाचा, हमका समझे हा। हाँ। हाँ, फिर ना बोली। कैसे तो, मतलब, तै ना डराते, हिम्मत तोहरे कैसे रहा? अब हवा ये ऐसे ना और का। अरे, तू शुरुए से डरात हा, बोली तू डाउन हो चला गया। आ हम अही थाक डांट दी तो डेहरी के बहरे ना निकरती, पूछा थी कब निकरी, हम कही था तब निकरा थी। इतना झूठ बोलता। ए यार, रख दी ना, का रही है? कैसे? ये हमसे ढेर जने कहा थे, कहा थे तू बहुत डरा था। बतावत तही, डर ताक धाई, यह काम पहले करे होता ना, जौन कहते हो बनौती, अपने मन से बनौती, जौन दाली बिना रिरकत रहा। हाँ? कमी बा तोहरे अंदर। कमी का? चाहे देखी भजिए खा ले का यार। तब का इतना छछंद करा जब भजिए खाए के रहन? कहा तही दा पैसो रखे हुआ जाए, लाई खावा जाए कुछ बाजार चीज। ना है, हम जाब वहीं खाए, अब समोसा वमोसा दुकानी पर। अकेले? हमार बहन में आवत है, कि जा, उ आए तो कुछ ना कुछ लेके आए। जा खा, फालतू को हमहू परेशान ही रे, मतलब, इतना दिमाग का दिन, ओकरे बाद 150 रुपया ना निकलत। लेकिन भाई, तू भाग गया हा, तोहरे चक्कर में जौन ता हाथ का करी, हाथ गोड़ मूड़ फोड़वाई। रहा दे, चला। चले मेहरारू हमार कहा केउ घरे ओरे में कूदा रहा तो मारा गया, गजब, गजब। ये हम का करिए, अब यहीं रहब, अपने हाथे पोइये खइये, त इनके समझ में आ जाए। जाब न 2-4 महीना। इनका चिल्लाब बंद होइ जाए। बनी बिनाई पावत रही, ज्यादा चिल्लात रहेन। और माई? हाँ भैया, कैसे अकेले आवत? बस ऐसे चली आए, हम कहे पियरा सियरा कटत पीटत होए चली। अब पियरा तोड़ के आवत है तो सोहका लागे है। अच्छा, खाऊ? हाँ। हाँ, खाए ओए के गए रहे हैं। तो कस अकेली नहीं आवत या? बस ऐसे चलिए, जोने जोने बाटेन, अकड़ जात हन बहुत होए। काहे का? काहे के माई बतक्का बहुत भले रहत रहन, जोन बनाई दी उहे खाए लेत रहन है। हाँ। अब एक बगलिए के हन। हाँ। आज बैठा रहन, हम कहे, "चला चलते रोटिये सेंके, चला खाए ले, सब्जी बनाए है।" हाँ। तो कहन कि अब खाब तो हम दालिन खाब, माई इतन जल्दी दाल कैसे बन जाए, कुछ देर लागे। तो कह दे तू कि भैया चला हो, खाई ले सब्जी रोटी, फिर दाल डाल दे। कहे है, अकड़ गए हमका मार। तो तू ना बोलू का? तो बोले हम कहे भाई खाई ले, संझा कहीं फिर बन जाए, लेकिन कहे नहीं, हम खाब तो भाई दाल ही खाब। और जोन एक बगलिए रहन है, वो कहत रहन, "टाइट हो जा, टाइट हो जा।" तो टाइट हो गए। हाँ, तो हमका चट्ठा उठा उड़ाए, तो फिर हम उधर ढकेल दीन, धक्का मार दीन। हम कहे, "चला, बोला, रवि खट।" अरे, यही बहुत गलत। माई मार देते हैं, ऊपर तो। भल से मार देते हैं। पति परमेश्वर एक के होत ही। और तू ढकेल दिहू, तू लपटियाई गऊ, ई गलत बात या। दुइये जूते यहाँ। हम कहत हई दुइये, का दलिया मांगत रहन तो अकेले खा लेते हैं। अरे माई, संझवा की दाल बनी रही, इनका तीनों जूनी दाल देते हैं। हम कहत हई कि एकरे बरे डहत हाँ, खाइन के बरे तो, और तो दू चार जने यहाँ ना है, भगवान लड़कियो बच्चा ना दे, दू जने है, जवन मर्जी का है, तोहरे इतना भरा जरा खेती के हर एक चीज बा बिटिया, जवन वो कहाँ तवन खियावा, तवन खा, तब तो इतनी संभारे यहाँ, जो वो माई, लेकिन खबर देख न के करी। जरत रहत हमेशा, जानत जरत बात। नाही रहत, नहीं गलत बात कहत यह बिटिया, और इहे हमका चितलक जौन तू लपटियाई जाऊ। अब हम ही रात पियरा सियरा टूटे, अब जब जाबो करब ना, अब वहीं जाब ना हम। हम भगावत नाही ना, समझावत है तोहका। बनाइए खाइए, कुछ दिन समझ में आई जाए इनके। इनकी जड़िया मोटाई खूब। तू कमती ना ने, तोहरे बहुत गुस्सा रहत है, सब दिन तो गुस्सा ही है, तोहरे हमेशा खोपड़ी पे गुस्सा चढ़ी रहत है। अब तू हमारी मनसे जो से नीमन रहे के चाही कि ऊपर रहे के चाही? ना, इनके हम खोपड़ी पे चढ़ी ही जाना, बोलत गया हम इनका। जा कपड़ा सपड़ा धरा रहा, हम बहियावत नाहीं। कहाँ हम जाबे करब? का मैं नइहर न होई, कहाँ जोन जाब? का हम कहत हई कि न होई? चल तई खेते में पियर से तोराए दे, पिटाए दे। तोराए पिटाए दे। अपन बह जाए, हमार सम्हारे आए। आ गए भाई ने? हाँ मामा। चला रखा, हम एक और बता दी, आवत है। आवा मामा। और मामा? अरे खूब बढ़िया है। का हाल चाल है? बढ़िया है यार। का भा, काहे मामी चली गई? चुप रहा यार, जान ले, जनते हो कैसी बाटी, वो में बतावे तो है ना। जानत तो है यही मामा, तू लेकिन सबे आ गया था तबो जरती रहा थी। लेकिन मामा, उन्हीं के साथे तोहार जिंदगी बीतेगा, मान के चला, कितनो खराब होए। अरे यार, जान ले। खराबो कौनो हद होत है यार, हमेशा हड़काए रहा, हमेशा दबाए के रखा। चार आदमी में हमरो कुछ इज्जत है? हमका ई चीज हमका परतपो बताई छा, जौन आवत है। तोरे कौनो जो हाँ, लौंडो बा नहीं पाता। हाँ, दोनों हाँ। तोरे साथ में खेलत रहा। वो हमका कहिस, कहिस तोहार एकदम जिंदगी बेकार है। तू जौन ते डरा डरा रहा था, चार आदमी के बीच में औरो मनसेधू, हाँ, तू मनसेधू, मनसेधू मतलब जाति पे कलंक कहा। अरे, हमरो लाग गुस्सा, गुस्सा लाग। मतलब, तू उनके बहकाए में आ गया? बहकाए नहीं यार, हमहू के लाग कि हम कमजोर रही का यार? अरे, मामा कमजोर ना है तू। हाँ। पहले हमार बात समझा, अगर घरे में है मामी है, जैसे तू हा, तो दोनों जने में हम कहा थे अपन तालमेल बनाई ला। कुछ तालमेल ना बनता यार, फिर तू आया हमका तालमेल बनवावे। ये हाल यह जब कौनो बात करे, एक दिन जो उ तो तोहसे वो फोन करे, वो दिन बताए ना। हाँ। एक दिन सिरका मांग ली, लाके पटक दी डब्बा पूरा आँखी ओखी में हमरे पड़ गया। ई कौन बात किया, का बात करता है? लेकिन मामा बुरा जिन माने बात कही तो, लेकिन चढ़ाया तुहीं खोपड़िया मामी। सही कहा थी, गलत कहा थी, पहले ही बताओ। चढ़ाया तुहीं नहीं, पहले ही बताओ। एका दीदी हमसे कहियो दा। हाँ, तो छूट तुहिन देहा है ना। आज अगर छूट न दे होते ना, तो मामी तोहरे ऊपर न चढ़ के बैठती। एका दीदी हमका कहियो दा कहीं, कहीं भैया जौन आटे, देखा, जहाँ हमेशा लेहे तू लियान जात रहा, जब माई बाबू रहन तबो, लेकिन हमहू उनके बात ना मानत रहे है। लेकिन अब का हुए, एका बतावा। कुछ ना भाई ने, अभी है तू मान के चला, हाँ? चाहे जौन आटे आर हो या पार हो, अब हम न लिया आवे जाब, न हियाँ हम उनका रहा दे। अब हमरे जान ले गुस्सा क्रोध अब हमरे अंदर आ चुका बा। एके मतलब तू दूसरी शादी करबे? हैं? अबे ना सोचत रहे, लेकिन अब हम सोच ले। ये तो है, है यार, हम कहत है कि हमरे बा, न लड़किया न बच्चा, दुइये परानी है, कम से कम खाए पिए के तो ढंग से हम जौन चाहे आई जाई, जहाँ खाए पिए के तो हमका ढंग से मिले के चाही। उहू में जौन आटे उनके मन का जौन होए उहे करिए, हमरे मन का न करिए। लेकिन मामा एका जान ल्या, नात बात में जान ल्या, बहुत जान ल्या बदनामी होए का मान के चला। तू सुन ल्या, हम सीधे एक बात अगर केहू जानिए तो। अब तू रहबे यहीं। हम रहब यहीं? हाँ, अब तू। अरे मामा, घर दुआर आ तू। हाँ, जय दिन कहबे हम रहब, लेकिन अपने घरे दुआरे रहब ना। देखा था, बाबू फोन करिहैं तो ये कहिहैं कि कहाँ का तो ना। घूमता है यहाँ कुलू। घूमता ना है। तू यहीं रहबे, अब तू अब यहीं रहा, दुनो जन साथे बने खाए हुए, कबो लिट्टी चोखा बने ले, कबो खिचड़ी डाल दे, कबो दाल भात रोटी बने, जौने मन कहा उहे खावा जाए भाई ने। अब हमहू अकेले ही, अब का जनता यहाँ। ना, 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 ना। मामा, हम रहे, दो चार दिन रह ले। हुआँ हमारे अकेल मेहरारू। ई बताओ, हम तो भाई न रह पाऊ। सुना, तू दो चार दिन रहा, ओकर बाद जा दुल्हनी बन। हम दीदी से कह दे। मतलब उन लोग ले आई? हाँ, यही लिया आया हुआ, दोनों जन रहा, गोरू बछरू, खेती बाड़ी इतना हमार जौन ता हम अकेल कहाँ कहाँ का का देखब, तू दुनिया ही रहा, हम दीदी से बात कर लेबे, जीजे से बात कर लेबे, अब तोका सबे के यहीं रहा के है। अब कुछ ना जानित हम, अब हम केहू के ना, अब के बा हमरे? आखिर अरे, उ तो हम जानत ही केहू ना, लेकिन आखिर हम एका तोका बाबू से बात करे के पड़े, सीधी बात हम है। बात कर लेबे। अनाज पता लाग, हमका जानता है, टोने टोन बोलत हैं। कतो अगर एक दिन में चला जाई थे ना, हमार जीव कोसी डावत हैं फोन के, "कहाँ हा, कहाँ हा, कब घरे पहुँचबे?" सुन ना, पहले हम अब बतलाए ले तो अब कुछ हम बात कर लेब, लेकिन अब दो चार दिन रहा। नहीं, तू बतलाए ले, अब संझा सवेरे अपन बतलाए ले, हम बात कर लेब यार, दीदी से हम बात कर लेब, वो जीजे के बता देंगे। का समझा? अब तू यहीं रहा भाई ने, अब दोनों जने रहे हुए आराम से। मामा, एक बात हमरे ई ना समझ में आवता है। हाँ, का ना समझ में आवता है? आखिर में तोहार जिंदगी कैसे पार होए अकेले, हम ना समझ पावत है। तू भाई नहीं, भाई ना है, तू ना रहबे? अरे मान ला हम रहबे, मान ला कतो, मान ला खुदा न खास्ता हम अपने घरे दुआरे चला गए कौनो कारणवश, तो तोहार देख रेख सुन ला, आपन अपने होत हन। हम एक बात जानी था, अब तोहका परमानेंट हियाँ रहाई के पड़े। अब हम जौन कुछ बाई हमार सब तोहरे रहे, समझ गया कि नहीं? सब बात ठीक है। जय राम। जय राम। का सुन? चलो दे, पहले वो गाड़ी का हाल है साथी? एकदम बढ़िया है। पहले वो गाड़ी वो खड़ी कइके। मोटा आ गया यार। अरे, खात पिए दौड़त उड़त है कि? हाँ? हाँ, हाँ। पहले यहाँ बताए, ये पातर के रहे हैं। अरे, लेकिन जानता हा, ई है ना, अपने मेहरारू कैसे कहत रहा कि आँख दिखा दी थे, डेहरी के अंदर चली जात है। हाँ। शरीर अकेले अकेले कहीं ले बुलाया नहीं भी है भाई। कहाँ अकेल अकेल करे यार? अरे और का? यार, वो रही। अरे हमका ना बुलाया है। कहा तही? अरे, ये रहिए, अब यहीं रहिए। एनहु तो बियाह भा है। तो बियाह भा है तो इनके दुल्हनी हुआ जी यहीं है। अच्छा, तब सही रहे। अब हम यहीं, इन्हीं के जौन आटे, ये हमारे सब कुछ अब इन्हीं देखें, भाला, खेती बाड़ी, सब कुछ। हमका एक रोटी से मतलब है, जनते है, जो एक थी वो रोटी ढंग से ना दे पावत रहे, तो का मतलब है सब? एक रोटी खात है इतनी बड़ी शरीर में, तब तो फिर तापा ही नहीं है तोहरे। अरे यार, एक रोटी का मतलब आ कि अरे मतलब पूरा खाना खा रहे, मतलब एक समय पे खाना ना मिलता। समय पे तू वहाँ एकदम से बेवकूफ, समझा कि ना? तोका एक एक बात बतावे। नाही, जौन कहत हा एक रोटी से मतलब है। आए बताए होते, हमहिन का बुलावे के जरूरत रही का, हम ना रहे? कहो। खाना वाना तो हमहिन ला दीत। कहो, घरे सब ई बतावा। हाँ। मतलब हम उठौआ खाना खाबे? कैसे उठौआ? आ तोहर ढोई के लावा हुआं से तहिया तू खाना हमका काहे हमरे आज का होई, करहिया में बनत रहे घरा खावे, उहो चल के आए जहाँ बैठा रहबे। सब बात छोड़ा यार, पहले ही बताओ तू। हाँ। कहो, तू हमरे मामा के हियाँ आवत है, तोहार इनके बात व्यवहार है। हाँ। तू ना समझा पाया हमरे मामा का नहीं कि कैसे रहे क्या, कैसे रहे क्या, एक तो ना बता पाया। पूछा के समझाइस? हमहिन समझाए। मारबो भाई, जानत है ना तोहरे मामी हमका दो तीन। हाँ। हैं? लाठी उठाई, हम भाग गए तब तक। पता नहीं मारा गए कि बहुत गलत भा। मारी तोहका कि ना? नाही, पी खटियो गिराए रही बा। लागो तो ना मामा? नाही, हम तई कैसे धक्का दी, हम गिर पड़े। मामा, एक काम कर दही, जाई हम घर में कुछ बनाई नहीं। नाही। हाँ। भाजी बनाए रही हैं तो रोटी वैसे हम तीन रोटी बनाए हैं। अच्छा। वैसे कच्ची पक्की खा ली भाई, अब का बताई। चला ठीक है, संझा खाना ये बाटी चोखा दाल चावल। हाँ, ठीक है। हम आए लो देता हूँ। हाँ, हाँ, आया हो। ठीक है। आओ बाबा यहाँ। लेकिन अब एक बात बता देते हैं। हाँ। ई हमरे अंदर गुस्सा पैदा कई दे बा। मतलब यह चीज पहले आवे के रहा। हाँ, एकदम। अब हमरे भय ना, बिल्कुल डर ना लागत, चाहे काल आ जाए, हम ऊत लड़ जाए। हाँ, हाँ। अब गा यहाँ कल ना आई है, इहे एक आध महीना बाद। काल, अरे यार, कल, काल मतलब काल मौत। अच्छा, हम सोची कहा था कल आई यहाँ, इतना डरा। मौत से लड़िए बा का मामा? अब हम सब कुछ से एकदम, अब मेहरारू ना डराई कबो, जिंदगी में कबो ना डराई। फिर बटोर गई हैं यार, इनका कौन ऐसा गोली देहा हो? मामा हमरे बहुत डरात रहने। वो तो जानत है। लेकिन अब हम आने न जात, न उनका आवे देब। खुदा आई हैं, ऐसे करत रहबे। चाहे जान ला, अब कुछ ना, अब हमरे अंदर से निकल ना पावत है। फोन ऑन कर दी क्या? के का? खबरदार, खबरदार, बात नहीं करना है। चला ठीक है, न करब बस। बात नहीं करना है। फिर तई तई बात में मामा गुस्सा ना कीन जात। और पेट वेट यार तो हानि करिए, पहले ही यहाँ साथे हियाँ। अरे का बताई। बाहर तोरा जाए, कैथा तोरा जाए। ए, वो समय अब ना आए, जो समय चली गई अब थोड़ी है। चलो ठीक है, फिर हम कहाँ चले? कहाँ चले? कहाँ चला जाए? कहाँ चलता है, कहाँ ढाबे? ढाबा नहीं कहबे। नहीं कहा हमका तो। कहन 150 दे दे, जाए कुछ ले। हाँ, भुखान रहन, का करी यहाँ? हम गए अपन ना, बाहर की चीज बिल्कुल ना खाए क्या है। भाई ने हम गए हैं कच्ची पक्की अपन तीन रोटी बने खा ली, घरे खाना भाजी रही। अब जोन ते अब संझा की आ गया तू। ए, तोरे खियाँ पहले ऊख ऊख बहुत बोई जात रही यार। का अबे वो बोई जात बोई जात का कौनो इनके 3 बीघा, 3 बीघा खुदे बोए ही खुदे। देसी गुड़ उड़ होत रहा। हाँ, 2 महीना बाद कटे ऊख चलाया। ए भैया, हाँ। जा, जा घर में जा, कुछ खाओ, धरी है लड्डू। अरे तो लायक देबे, रिश्तेदार हन के जइहें घरे में। रिश्तेदार कौन है? घरे के हन, भैनी भैना हन, ते कौन रिश्तेदार हन? हाँ, हाँ। जा भैया, जा। छोड़िए में बा गुड़। गुड़ ना है, लड्डू ही आलमत के धरी है। अच्छा, जा, ठीक है। जा खा ले। अब हमार भाई ने आई बा, अब हमका बिल्कुल फिक्र ना है। काटा, अब का कर दे? केका काटी? अरे मतलब बना बनान खा, तू केका काटबे? जेका काट है कि रहा काटिन नहीं पावता। चल तही आवत ही बनवावा समय। हाँ, ठीक है, आ जाए, लेकिन उहे हाँ, हाँ। 5 बजे तक आ जाए। आहा।